जब हम हैं तेरे साथ, फिर डरने की क्या बात, जन्मदिन तेरा मुबारक हो, जन्मदिन तेरा मुबारक हो। जब हम हैं तेरे साथ, फिर डरने की क्या बात, जन्मदिन तेरा मुबारक हो, जन्मदिन तेरा मुबारक हो, जन्मदिन तेरा मुबारक हो। आज हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी के प्यारे सब्सक्राइबर राज गुप्ता भैया का कमेंट आए रहा यूपी से। और राज गुप्ता भैया कमेंट में लिखे रहे हैं कि आज उनके भैया जी के बर्थडे हुए और बड़की जिज्जी प्यारा सा गीत सुनाए दइहैं। जिज्जी यह लिखे रहिन ही कि उनके लिए एक ठो वीडियो बनाए दइहैं। तो देखा राज गुप्ता भैया, हम आपके प्यारे भैया जी की ताईं वीडियो बनाए दिहन और उनके बर्थडे भी विश कइ दिया थई और प्यारा सा गीत भी सुनाए दिया थई। लेकिन रुक जा भैया बहिनी, साथे साथे एक जने के और बर्थडे बा आज। हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी के एक चहेता दर्शक और हइन, उनके कमेंट आए रहा सूर्यांश पांडे भैया के। सूर्यांश पांडे भैया के बर्थडे हुए आज और कमेंट में आए रहा कि इनके लिए एक गाना गा दीजिएगा और बर्थडे भी विश कर दीजिएगा। तो भैया बहिनी, चला हम आप सब जने मिलके इनके दोनों जने के बर्थडे मनाए दिया जाए, सूर्यांश पांडे बाबू के और राज गुप्ता भैया का बर्थडे भी आज हुए, तो राज गुप्ता भैया का बर्थडे आज विश कर दिया जाए। ए अम्मा, बड़ी बड़कवा हुआ, कम से कम एक ठो सोहरवे गाई दिया, दुई जने के जन्मदिन हुए। हाँ हाँ अम्मा, सोहरवा तो गौबे करा एक ठो। हाँ, सबसे पहले राज गुप्ता भैया और सूर्यांश पांडे भैया, आप दोनों जने का जन्मदिन का ढेर सारी बधाई। ईश्वर से प्रार्थना है कि आप सबके जीवन हमेशा आनंदित रहे। अम्मा की तरफ से नाय, आंचल कार्टून कॉमेडी के पूरी टीम की तरफ से आप दोनों जने का, राज गुप्ता और सूर्यांश पांडे जी का जन्मदिन का ढेर सारी बधाई। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो, हो ललना लाल होया, कुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया हो ललना, भवनवा के भाग जागल हो, हो ललना लाल होया, कुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। अरे ललका दखिनहा, तोहरे जनी कुछ गौबू अपनी तरफ से कि ना? अरे जिज्जी, काहे ना? राज गुप्ता भैया और सूर्यांश पांडे भैया का जन्मदिन का ढेर सारी बधाई। कि मेरे अंगने में, मेरे अंगने में जन्मदिन आज है, मेरे अंगने में। हाँ, मेरे अंगने में जन्मदिन आज है, मेरे अंगने में। जिसकी सासू रूठी उसका भी बड़ा नाम है। अरे जिसकी सासू रूठी उसका भी बड़ा नाम है। अरे मम्मी को बुला लो, हाँ मम्मी को बुला लो, सासू का क्या काम है, मम्मी को बुला लो, सासू का क्या काम है। हाँ, मम्मी को बुला लो, सासू का क्या काम है, मम्मी को बुला लो। हाँ हाँ, और का भाई, बला काहे न लेबू मम्मी का? देखत यह बहिनी, पतोहुन की ताईं बूढ़ा चाहे केतना जरि मरि जाए, लेकिन सेवाय महतारिन का मोहइहैं, बूढ़ा का मोहाई नाय सकती। अरे नाही अम्मा, ऐसा बात ही नाय ना, जब बूढ़ा मोहइहैं तो पतोहिया काहे न मोहइहैं। अच्छा सास पतोह आप सब ना लड़ि लिया, तिनची नंदिया वाली सुनि लिया। हाँ, नेगे चारे के दिन जब आवत है तो ये सास पतोह अपने लड़े लागत ही, जौने हमरे सबके चांस ही ना लागे। नाही नाही, सुनाई दिया बहिनी, तू सुनाई दिया अपन वाली। अंगने से बोले ननदिया कंगन हम लेबई हो, हो भौजी तोहरा के भइले ललनवा कंगन हम लेबई हो। हे भौजी तोहरा के भइले ललनवा कंगन हम लेबई हो। भितरा से बोली भौजिया ससुर सुन लेत्या हो, हे बाबा दई देत्या आपन बयलवा कंगन नहीं देबई हो। भितरा से बोली भौजैया ससुर सुन लेत्या हो, बाबा दई देत्या आपन बयलवा कंगन नहीं देबई हो। का जाम भेजा है। वाह जीजी वाह वाह। सूरज ने गगन से सलाम भेजा है। वाह जीजी वाह वाह। और मुबारक हो आपको नया जन्मदिन। वाह वाह। मुबारक हो आपको नया जन्मदिन, तहे दिल से हमने ये पैगाम भेजा है। सूर्यांश पांडे भैया और राज गुप्ता भैया, दोनों जने का जन्मदिन का ढेर सारी बधाई। अरे बड़की अम्मा, केकवा बाँटा? कब्बे से हमरे लालच लागत बा। अरे कल्लू भैया, काहे ललचियात हया? यही के मारा दुई जने के बर्थडे बा त दुई तल्ला वाला केक मंगाए है। 5 किलो का केक बा, खाते न जेतना खाए के मन कहै। नाही नाही भौजी, पहिले कल्लू गाना सुनइहे तबे केक खाए के मिले। हाँ हाँ, सही बात है, पहिले कल्लू गाना गावा तबे केक मिले। देखा भैया, इहे कुल हुए, गाना गाई तब केक मिले। सूर्यांश पांडे भैया और राज पटेल भैया, दोनों जने का जन्मदिन के ढेर सारी बधाई कल्लू की तरफ से। जन्मदिन की आपको दिल से बधाई है, दिल से बधाई है। आप जिए हजारों साल, दुआ ये हमारी है। जन्मदिन की आपको दिल से बधाई है, दिल से बधाई है। आप जिए हजारों साल, दुआ ये हमारी है। तो दर्शक भैया बहिनी, आज का ई वीडियो सूर्यांश पांडे भैया और राज पटेल भैया के जन्मदिन की खुशी में बनावा गया रहा। कैसन लाग आप सबका? नीक लाग होए तो कमेंट में जरूर लिख के बतावा जाया। चलत है, फिर मिला जाए अगले वीडियो में। Tata, bye bye.